ई आप लोग करती अम्मा साड़ी दिही है ना दीदी, अपने दोनों देवरानी ओरानी का दइ दिहा जाए, ओही में सासुओ माता का है। बाबू, सासू माँ तो सवा सिल्क का साड़ी ज्यादा पहिनेली रे। तब पहिले काहे नाई बताए रहू दीदी, हमरे लोग का तो कौनो जानकारिये नाई रहा। हम तो यहाँ दुइ चार दाईं आहे छोट रहन जब, लेकिन तो हमें ई नाई मालूम रहत रहा ना कि कौन साड़ी पहिने ही कि नाई, हम उतना जानकारी हमें नाई है साड़ी के बारे में। कि तो सवा सिल्क पहिनेली कि तो कुआटन। रहे दे, अच्छा कुआटन पहिनेली तो कुआटन एक ठो देखात बा, इतना तो अम्मा जनते रही कि कुआटन पहिनत ही। जब निमकी पेटवा में रहली तो गए रहन तो बंता से जब आए रहन तो अम्मा कुआटन के साड़ी दिहे रहली, लेकिन तो जब कहूँ सासू माँ हमरे जाए आवेली अपने बहिन वहिन के यहाँ, जैसे अपने भाई वाई के यहाँ, तो सवा सिल्क पहिन लेनी। यह कटने वाली सड़िया दइ दिहा जाए वरना। इतना साड़ी है चारों जनी का ना दीदी, कुल महंग है रे। हम गए रहन अम्मा के सथवा खरीदत रही जब अम्मा, कलरो हम ही बिच्छन है। और वसे कहे रहन मनैया से कि नंबर एक का क्वालिटी दिहो, बहिन के यहाँ लइ जाए क है। अरे, क्या करने के लिए इतना खर्चा बर्चा कर दिए दुम्मन भैया? अरे, वैसे साधारण चले आए होते, कोई शिकायत थोड़ी ना थी कि आए हो तो सड़िये लेकर आओ। दो दो फुटबॉल लेकर आप आ गए। अरे, एक ठो निमकी के लिए ले आए होते, डेजी के पास वैसे भी एक था पहले से। अरे छोटी वाली दीदी, दोनों लोग आपस में बहुत झगड़ा कर रही थी, मैं सुना था। तो हमसे फोन में निमकी बताई थी कि मामा हमारे लिए फुटबॉल ले आना, काला सफेद रंग का। तो हम कहे अब दो दो बच्चे हैं घर में तो दो ले चलें, ऐसे नहीं अच्छा लगता है ना कि खाली अपने बहने के लिए ले आएं, हमारे लिए तो दोनों बहनें बराबर हैं। नाहीं रे बाबू, नीक करिया। बदिया मा निमकी कहत रही कि हे मम्मी, फोनवा में मामा से नाई कहन कि एक ठो डेजी करती लइ आयो। ओकर बड़ा मना रहा कि दुई ठो लाओ, एक ठो डेजी करती, एक ठो हम्मे करती, बकिर तो कहे भुलाई गऊ। हाँ, और लड़कन करती कुरकुरे और चॉकलेट लइया है। ई का करे अचार खटाई फिर से लइया आए, अभी जल्दी ये लाए रहन। अम्मा का हाल जनते ही दीदी, कौन मेर अम्मा बाय। चले लागन तो कहत ही कि ये भैया, ये भैया, हले अचरो लिहे जा, हमार जेरा नाई मानी। वहाँ सब है खाए लिहे तो जानो हम बड़ी खुश रहब। बताओ, अभी जल्दी ये दी थी आपकी मम्मी, फिर दे दी। हाँ, जरूरत थी, अभी तो हम भी लेकर आए हैं। अरे तो हमरे अम्मा का जेरा नाई मानत ना। हे बाबू, दुम्मनवा एक मिठाई खाए के पनिया पिए है, एक ठो और खाई ले। हाँ, खा लीजिए, और दो चार ठो जय ठो है। नहीं, एक पीस खा लिहन बहुत है, हमार नाई मन कहत है। अच्छा, अब चाह बना के लाइत है। अरे रहे दो, अभी चाय वाय पानी तो पियन है। अभी हम चाय बनाकर आपके लिए लाते हैं दुम्मन भाई, हमेशा तो दीदी के हाथ का पीते रहे होंगे आप। हाँ, तो जब आवत रहन तो दीदी एक हाथे के पियत रहन, आप दोनों लोग नाई न रहत रहू पहिले। ए दीदी, अम्मा ई 500-500 रुपया दिहे बा, सबका संती कहे रही कि रुपया दे के गोड़ धई लिहो। हम तो वैसे गोड़वा धई लिहन, पैसवा दियो सबका भुलाई गन। अच्छा, जब चले लागब दीदी तो तोका दे दिया बा 500-500 रुपया, आपस में सबका बांट दिहो। हाय रे बापा, ई हमार अम्मा इज्जत बनावे करती कितना खर्चा बर्चा किहिस बेचारी। बैठ रे बाऊ, जाई अपने बूढ़े बोलाए लाई। बाहर मा बैठी रही, गोड़ वोड़ धरेन है, पूछे लागी रुकबो बाऊ कि जाबो। सासू माँ को बड़ी चिंता है रुकने और जाने का। दीदी, आप तीनों बहिन का देखी थई तो जान परत है राधा रुक्मिणी सत्यभामा का जोड़ी हुए। जाओ बऊ रहू। हाँ तो रे बाऊ, तीनों जनी आपस में सबका दुख तकलीफ समझी थरिये, मेल जोल से रही था लाला। देखो दीदी, हमार हम ही छिपावती बा, सोचे ली कि केहू ना जान पावे कि हम कष्ट में रही था। हाँ दीदी, हाँ, यह चाहबे करी। हाँ तो है। हाय हो, तीन के तीनों जनी का भई जालू एक के साथे? आवा जा मम्मी, है दुम्मन के लगा बैठी हई। का हो भैया, बड़ा साड़ी वाड़ी लइया, अभी नहीं देखी था, हमार तो निगहिए नहीं परा रहा। आवा जाए अम्मा, आवा जा, बैठा जाए। ए, आ गई। हे, तोहरे लोग डब्बवा में से मिठाइया निकाल लिहू, बिस्कुटवा नरमात रहा, बिस्कुटवा खोल दिया रहा। अरे माता जी, बिस्कुट पानी पिला दे, इतने दिन बाद आए हैं। फ्रिज में मिठाई रखा था तो हम ले आए प्लेट में। हो मिठाइया कैसे हो जौन खोला है मेर मेर वाला? हमार दुम्मन ला है। ए दादा, ई फिर अचार खटाई दे दी तहर महतारी बाऊ। हाँ, अम्मा दे दी फिर। अरे का करे, घर ही का पेड़ हुआ, फ्री फंड का अचार बनाए लिया के रहा था, का करे खाए। हम तो बाऊ बहुत कम खाई था अचार खटाई, ये नहीं लोग खाए ली हरदम। अच्छा। हाँ। जीजा उजा नाई देखात हैं दुई के दोनों जने। अरे भैया, एक जने गहा गैस सिलेंडर भरवावे, एक जने गहा अपन दाढ़ी वाढ़ी बनवावे, बार बार कटवावे। इनके लोग बाऊ चूल्ही पर खाना नाई बनावा चाहती, मान लो गैस खत्म होई गा है और नाई मौके है, नाई को भरावे वाला है, तो इनके लोग का चूल्ही में नाई बनाए लेके चाहिए एक रोज। का करे बेटो, हमार लइके गए भरावे मजबूरी में, एक आध रोज का गुंजाइश नाई रहती है बाऊ। चूल्ही पर तो दीदियो हमार वहाँ खाना वाना नाई बनाए रहल। हम छोट कर रहन तब्बे से हमरे घर में गैस रहा। मोरी मैया। अरे तो दुम्मनवा बाबू जानत है, भले नाई चूल्हे पर बनाए रहन, लेकिन तो यहाँ बनाए लाई जाल करी थे रे। जब गैसवा वैसवा वराई जाई तो चूल्हे बनाई 5-6 रोज बाद, तब जाए के कहूँ प्लान बने कि गैस भराओ, गैस भराओ। जब से हम और वो ज्योति आ गई हैं, तब से गैस बहुत जल्दी भरवा दिया जाता है। ज्योति दीदी बहुत कम बोलेनी का? अरे जानबूझ के तो कम बोलबे करिए। नहीं नहीं, सबकी बातें सुनने में हमको बड़ा इंटरेस्ट रहता है। चुप्पी नहीं आओ। हो कुरकुरे उरकुरे चॉकलेट वाकलेट टार देक चाही, सब जनी बैठी बाटियो, चूटी उटी लसाए। का हो दुम्मन भाई, तो दुई दुई फुटबॉल लइ आयो तू। चली यहीं पड़ताल करे। ए, तहर भाई आए बा, जदी जाओ चाहवा धई दे मना होतो। अरे अब धई जाई चाह। चली हम चाह धई दी, बस कह दे इनका भाई आ रहे लबलबाए के चाहवा पियावत ही मारे खुशी के। हलिया जानी थही ना तेना उठी थे। बदिया माँ के टिभोली सुनी। चाहवा रहे दो दीदी, राही में पी लिहे रहन। है देखा, हमार भइवा जानत है कुल हलिया। ए बाऊ, तो का भई हो, पी लियो, तनी मध्यमे रही, दुकनिया इतना नीक नाई बन पाई घरा। शायद हमरे भैंस वैस नाई लागत बा, तनी पतरे रही। हे सुनो हो बड़को पतोहा, थोरे दूध छोड़ो चाही में, जानत हो कि मोल लीत बाटी, दुइ ठो लड़के हैं घरे, कौनो बनंगा जा दूध पिया करती। अरे आप चिंता ना करा जाए अम्मा, हम चाह वाह राही पी के आए, बनवाए रहन बढ़िया स्पेशल। अच्छा भैया अच्छा, बाऊ रुकबो आज कि जाबो? आप दुई दाई पूछ भवा गए। हाँ, इससे पहिले को दाई पूछे रहन भैया, अरे हमरे होश नाई रहा बाऊ, दोहरा के पूछ लिया, सही कहो। चिंता ना करा जा, हम आजे निकल लियब अब्बा, 1 घंटा और मिल मिलाई ली बहिन लोग से, अब्बा निकर दियब। तनिक जीजा उजा का इंतजार करी थे, जीजा उजो से मिल ली। ये दीदी, हई ले लो सड़िया वड़िया और जौन जेका पसंद आवे दे दियो। और घर में जितना तोहरे परिवार है, 500-500 रुपया अम्मा दिहे रही, सबका दे दियो। ए, बड़ा खर्चा करे हो। एक तो भाई हमें का। और निमकी का तैयार कर दिए दीदी, अम्मा कहे रही लई आयो। बाऊ, उ तो पलन में बदल दिहिस, कहत ही नाई जाबे मम्मी, तू चलबू तब चलब। हमारी बिटिया को उल्टा सीधा सिखाएंगी रहेंगी जब। अरे बाऊ, ना जनते हुए ढेजी के नाते नाई जावत चाहती बाय। ढेजी से दिन भर झगड़ो होल करी और एक दूसरे बिना दोनों जनी रहू नाई पौती। देखो कैसे मेरी बिटिया का उल्टा सीधा नाम लेती हैं, डेजी नाम है तो ढेजी कहती हैं। हमहू की है लागत है, लड़के लड़कन में रहा चाहला ना, अपने घरे छोट लड़के को है नाई। हाँ तो है।